सवेरे सवेरे उठे, सब जनी मिठाई खाए ले, मनावा ले, ऐसे कहूँ करत भैया? सब जनी इतना जल्दी, हम 8 बजे सोए के उठे, सब जनी मिठाई खाए खाए बैठ गई, सुअरियो कुकुरियो। इनके सब में सहूर नाहीं ना, बतावा ले, सवेरे सवेरे नाश्ता पानी करी, लेकिन ये सब जनी खाए खाए बैठ गए हैं। बतावा ले, खाए खाए बैठ गए हैं। चल, चल कर। इतने सुअर हमारे भी नहीं है। अम्मी हो, अम्मी हमें तो बताई जो सब जनी खाए लिए वहाँ छेना और बर्फी। बतावा, हमें तो बतावा तो मम्मी सब। मंजन वंजन तो कइले हैं ना, मम्मी छेनवा लाए रहे, उ ना देखाता कहाँ बा? वाह, का वाई देखाता थोड़ थोड़। अरे छेना डिब्बा लागत है छेनवा यार। छनिया में रखे हैं, जो चूटी उटी न पड़े। जीरा खुश होइ गया भैया सवेरे सवेरे। ओह, चली खा ली छेना भैया, हमार मम्मी छेना लाए रहे, माँ पापा। ए, एहमन तो छेनवे ना है ना, ये तो चूटी है। अरे मम्मी, का करी, हमार बहनिया छेनवा खा ली का? के खाई छेनवा साहब? हमइन तो खाए के धरे न सुबेरवा अब्बे। एमन चूटी धरे दे यार, खा खाए फेंक दे यार। सबेरे उठा ई सब ना। सुबेरवा हम एक ता जगावत रहे, उठा भैया, उठा, तू उठा ना, हम एक ता हम कहे ला कुछ ना, मैं खाए ली कुछ ना है ना। एमन एको छोड़बे ना, वही जो रात में चुटिए खाए ली। और सोवा, 10-12 बजे तक का नींद ना खुलते, अब चाटा हुए दोनों का। चुटिया चाट लिया। और कुछ जौन सबेरवा खिरिया बनी रही, उ का होई? कुछ हुआ है नहीं। एमन पूरी ना बतावा ले। खीर बनी रही भैया और पनीर बनी रही, सब गायब कर दी। पूरी, पूरी बची है, बतावा हम का खाई? हमरे सबेरे सबेरे भूख लाग जात है। सोवा, अबे भूख राई दिए लागे। कहीं कहाँ तोर तो हम पुड़िये बचाई दे, नहीं यो खाई ली। अम्मा अबे बतावे धान काटे गए हैं, जौन एला नहीं खाए खाए बैठ गए हैं, एमन चूटी छोड़ दे हैं। अम्मा कहीं खाए ले, धान काटे ना जाती। एको ना छोड़े, यहाँ का आधो छोड़ देती। मार चूटी, मार चूटी, मारा ले, बतावा ले। एक डिब्बा लाए रहे, सब जनी पेल ली, खाए ली, कुकुर सुअर। और सोवा कुकुर सुअर कही के। अब हमहू लाउब चाट चाउमीन खाऊ, सब जनी देब। चुप्पे से हमहू खा ले, टेंशन काहे लेती है? तोरे पास पैसो है ना, का लउबा? अरे ना, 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 पैसो है ना, ना, अरे जा तू। बहुत अरे जा न रे। एको ना, ना, लाइए गट्टा वो सब खत्म हो गया। क्या है भैया, नसीबो खराब है, जब समय खराब हो, सब चीज खराब हो जात जिंदगी में।